खेतों घूमे आवा जाए। तो सुने हम तोहार भैया कहत रहे कि तोहार बियाह होई गया। देखो हमार खेतवा वो बढ़िया हाल है भैया। हाँ, बढ़िया तो है। खेत में तो मुखड़ा हुआ है। हाँ, खेत में मुखड़ा हुआ है, रंग के वाला। पैसा ऐसा है कुछ? हाँ, 2-4 लाख रुपया है। अरे सार मार दी तो मर गई नहीं, बाप रे। चलो पकड़ो जल्दी, बहावा जाए, नहीं तो केहू आ जाए तो दिक्कत हो जाए। बहाओ यार जल्दी, और निकल लो यहाँ से बाहर जल्दी, दन्ने से, हाली से। चलो यार, देखा जाए, पता नहीं कहाँ रही गवा, गवा रहा खेतवा के लंगिया घूमा यार। हाँ यार, देखो जाए कि रहा कहाँ गवा हो। मार्केट वार्केट, सब्जी उब्जी लावे के रहा, पता नहीं कहाँ चला गवा। अरे, अरे, ई का ई का भा यार? अरे, ई का भा हो? अरे, ई तो नाई है बाबू। अरे बाप, ई कैसे भा यार? अरे बाप। अरे दादा। राजू। ए राजू। राजू। कैसे भइया बाप, हमरे बाप। अरे का भाई, कैसे भइया बाबू, तोरे बाबा, कैसे कौन मार दिए हमरे बाबा के बाप। ए बाबू, ले चलो भैया, कहूँ है। ले चलो बाबू। ले चलो बाबू, उठाओ ये। अरे देखो बाबू, का हो गया भैया? पता नहीं का भा भैया, गया खेते घूमे, पता नहीं का भा। हैं? के का मार दिया कि का हो गया? भैया। अरे ना है भैया, ये दुनिया में ना है। ए राजू, राजू, उठो। पता नहीं का भा, के मारा है का। राजू। पेड़ के चलो जल्दी बाबू, ले चलो भैया, ले चलो बाबू, जुतवा उतवा धइले बाबू, बुलाओ कुछ हो एम्बुलेंस उन। बुलाओ, लाओ कुछ देखो। बुलाओ कुछ, ले चलो भैया। कुछ मिली उली? फोन लगाई, फोन 112 पे है। बुझा भैया। अरे साहब, चलाओ तो गाड़ी लेके साहब, कौनो मार दीसी भैया हमरे भाईवा कहिया। अरे यही गौवा डबरवा महिया हन खेतवा पहिया। ये जल्दी चलाओ तो साहब। होता ना पतलुआ तो ओलार ओलार मुँह मूते का जाने रखे रहो, तोहरे सब जने जे मारे हो। नहीं, जल्दी चलाओ भैया गाड़ी लेके। हाँ, ठीक है। हेलो, हाय दोस्तों। हाय दोस्तों, कैसा लगा हम लोगों का वीडियो आप लोगों को? अगर ये वीडियो अच्छे से अच्छी लगे तो आप लोग सब्सक्राइब और लाइक ज़रूर करिएगा और कमेंट में बताइएगा भी कैसा लगा आप लोगों को, ताकि और भी अच्छा से अच्छा वीडियो हम लोग बनाएं। धन्यवाद। आशीर्वाद दुलार ऐसे अपना आशीर्वाद, प्यार दुलार ऐसा देते रहें। जय माता दी।